बड़की जिज्जी, तू तो सही कहत रहो, खरबट्टू के चनवा में बड़ा फुनगी बा है। चले जल्दी जल्दी खोट लिया जाए, नहीं केहू आए के पूरा खोट ले जाए। बड़ा बढ़िया फुनगी बा है, इनके चनवो बड़ा अच्छा लगत है देखे में। अरे दखिनहा, नचिरावा जिन हो, हमही सबे खोटे के बा, हमही सबे सगवा खाब ना तो पेट झरे लगे। ज्यादा नचिरावा मत, सिहा मत, चला फटाफट बैठ के खोटाई जाए। अरे जिज्जी, तू कुछ लिया नहीं हो का पन्नी झोला ओला? केथा म भरबू ना? बढ़िया बढ़िया फुनगी बा, तोहे सागो बनावे के कहत रहू, केथा म लेबू? हम तो देखा झोला लेके आई है, तू कुछ लियाए नहीं हो। अरे दखिनहा, हम पन्नी लियाई हो, कुछ मिलत नाहीं रहा, पन्नी हुई रहा खोसरा मड़ैया में, जल्दी जल्दी में लेके चली आए। अरे ललका रही होती ना, कहतीन गजब दीदी बताइन खेत चना के, गजब फुनगी बा है। जा ललका आज गई नैहरे, जाए घूमी आवे, फिर कभू वहीं फुनगी हो जाए तब साथे सब जने खोटाई होए। हाँ दखिनहा, ई पहटा पकड़ के ऐसे कादे से सीधे हम सब खोटत के निकल जाए, एक तरफ से खोटब तब सैराबो करे। माई, माई, हमहू आइगे, जल्दी जल्दी खोटवावे चल, जल्दी जल्दी खोटवाई ले, हमहू सैरा जाए। हमहू आए, हमहू आए, हमहू जल्दी जल्दी खोटवाई दे। अरे भैया हरे, लाला हरे, तू सब मत खोटा, पेड़वा उखड़ गया, चार बात सुनइहीं, अब हाँ केहू देख ले ना, नहीं बवाल हो जाए। तू सब बैठा, हम खोट खोट देत है, तू सब खात जा, जा, जा बैठा मेड़ा पे, वो बैठा। हम ना माई, हम ना बैठा, हम तोरे साथे साथे ही खोटा, हम ना। ढेर पगलवावा मत, मनई नहीं खड़ा रहा, हम खोट खोट देत है, तो पेड़ नहीं छुए बा है, पेड़ उखड़ गया तब। ए बिट्टी सलोनी, तोहू बैठा, और बच्ची तोहू, ए बबलू, बैठा, तोहू बैठा, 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 यहीं बैठा, हम खोट खोट देत है, तब खाया, बैठा बेटवा। ए चुलबुल बेटवा, तो पापा कहाँ हैं हो? और गैया के कोयर वोयर डालन कि नहीं, कहाँ बाहेन? मम्मी, पापा घूमे चला गए, हमके कहन गैया खियावा, हम गैया कोयर डाल के चला आए, हम अकेले घरे ना रहबे, हमहू चना खाए बिना आए। अरे बताओ, नहीं कह के आए हैं कि घरे दुआरे रहा, तनी घर दुआर देखिए, गैया के पानी सानी डालिए, कोयर सोयर डालिए, तो बेवड़ा निकल गए ना। और रह जा, आज उन्हें संझा के बताई, हमरे भी सब बहुत लगत है। बतावा, दूध पिए को तेका के लोटा दूध मंगी, कम भर है कि हमें कमाई मलैया काँच के दे। अब कोयर सोयर ना डाले के निकल गए घूमे। ए बिट्टी सलोनी, दादी दादा कहाँ हैं हो? कुछ कहत रहन का बिट्टी? हाँ मम्मी, दादी कहत रही बदमशवा गए बदकचरा करे, गए बा चना के बहाने साग खोटे गए बा कहत रही, ऐसे कुल गरियावत रही दादी। देखो बड़की जिज्जी, देखो, हमरा के साग खोटे का चली आए, न जानी का का उनसे बहाना करत हन कि उल्टा सीधा गरियावत हन। बता, जौन लड़किया सुने बा का झूठ बोले हो, सही नहीं कहत होए। जियरा हमार एकदम कचाई गवा बा, ऐसन जियरा कहा त गदलवा में ले चली जाई नैहरे। एक जने परदेस बाहेन, खर्चा भेज देई माई बाऊ के, का खाए पिए के बा, का नाई, लड़कन कपड़ा ओढ़ना बा, एकर कोनो ना खियाल बा है। एकदम पगलाई गई है बड़की जिज्जी, का कही एकदम। ए, का कहबू दखिनहा, हम जानत नाई है तोरे बुढ़वा बुढ़ियन का हाल। हम जब से उतरे है तब से यही हाल बा है। ऐसे तोरे बड़की जेठानी के साथे करकच करे रहन, छोड़ छाड़ के चली गई परदेस अपने मनसेधू साथे। ऐसे तोरे साथे करे हैं, लेकिन तो हम मनसेधू सुनबे नहीं करते, तो तू जाबू कहाँ है? अब तो है तो झेले के बा है। तब जिज्जी जवन कहत हऊ कि ऐसे रोज किचाइन उनहू के साथे करत रहन, उनहू जीव कचान त अपन मनसेधू के साथे चली गई, बल्कि वो सुकून से बाहिन बहरवा। उनकर मनसेधू त नगद बाहिन, जवन उनकर बात मान लेथेन। एक खे हमरे बान, उ सुनबे न करी, कही माई बाऊ छोड़ कहाँ जाबू, हैं? माई बाऊ, माई बाऊ करे रहत हन, ये माई बाऊ हमार जिंदगी रोक के देही हन। जियरा उबिया जात है कबो कबो एकदम। अरे तो आप बूढ़ा कम नाई बाहिन देश कहिया, हमरे बूढ़ा से रोज आवे ही झगड़ा लगावे। अरे का पतोहिया ऐसे करत है, अरे बहिनी रे, हे नाई करेस, हो नाई करेस, खूब हमरे बुढ़िया के चढ़ावे बढ़ावे। हैं? अबे तक वही आदत बाय छूटा नाई बहे। जब वो अपने पतोह के साथे ऐसे करत हिन, तो दूसरे के कैसे करही हो? खोट ले बहिनी दखिनहा, जल्दी जल्दी खोट ले, सहराई जाए और चलत जाए घरे। साँझ होता है, घरो काम पड़ा बा है। ए दखिनहा, ललका चली गईन अपने नैहरे। अरे राम के मन बतावा, उनका भैया 14 साल बाद आयन हैं। बहिनी, ऐसन कौन बात रहा जौन घर छोड़ के चला गयन? आयन 14 साल बाद। कौनो न कौनो बात तो जरूर रहा जौन ललका हमें से बताई ना जिज्जी। बिना कौनो बात के, बिना विरोध के तो घर छोड़े न होई। वो 14 साल बाद आवत हैं, कुछ तो बात जरूरे होई दीदी। आई का कहबू बहिनी, कुल इज्जतिया छुपावे के बा न। दुनिया घरे घरे कहानी बा है। मनई कहे तो सब जाने, न कहे तो केहू न जाने। अब वही हाल होए उनहू घरे के, हैं? अरे मोरे माई रे, अरे बाप रे, करिहइयाँ पिराई लगा बहिनी। ए, का भा जिज्जी, का भवा? अरे कुछ नहीं दखिनहा बहिनी, शरीरिया भारी हुई गयो अब ना, तब निहुर के ज्यादा टाइम कुछ कमवा धमवा नहीं कर पाई। ये रच के निहुर के हमके चनवा खोट ले, तो उनकर यहीं एकदम जना अकड़ जाता है। अब उमर ढला त जिज्जी, कितना दिन तक मनई के उ शरीर उहे नाई रह जाते ना, तब उमर ढला त उमर के हिसाब से शरीरियो अब जवाब दे देता। देखा तो जिज्जी, ललका के मनसेधू बड़ा नगद बाहन बहिनी, गाड़ी से लियाए जाथन साथे, साथे लियाए के आवथन, छोड़ते ना एको मिनट कहथिन, बहुत मानत हन उनके। और हमरे सबे के एक मनसेधू हन, रच के खाली कह दे कि हाँ नैहरे चले के बा, उतने में चोकरे लगी, उनका सबे घर गिरस्ती बिगड़े लगत है। और ये लड़की ललका किस्मत बढ़िया बा, जौन बड़े जने जैसे मनसेधू पाए हन, हमरे सबे के मनसेधू फूंके लाए बाहन, जीव रोग हो जात है एकदम। अरे तोहे का कही दखिनहा, इतना साल हो गया हमार बियाह शादी में, इतना बड़ा हमार चुलबुलवा हो गया, कबहू एका पापा न कहे हुई चल तोके घुमाई दे कतौ कुछ बजारे हाट कतौ, हम अपने मन से लियाए न गए हुई। जब जिद करे होबे तो वे बजारे हाटिया लियाए गए हुई, कपड़ा लत्ता दिवाए हुई, नहीं कबहू कतौ घुमावे टहरावे नहीं ले गए हैं। अरे का बताई जिज्जी, उहै हलिया त हमरो बा, हमहू कहाँ तब से लियाइ गएन, दुइ ठे गदेला होइ गएन, अब लियाइ जाब, तब लियाइ जाब, इतना बड़ा बड़ा होइ गएन। अब जब कही तो कहीं चला हो, पैसा नाई बा, पैसा हो जाए तो लियाइ चलब, चला हो, चला हो, यही हाल लगा रहत उनकर। ए बड़की जिज्जी, कौनो गाना वाना सुनाई देतू, जिंदगी भर की चाइन तो लगे बा है, दिमाग खराब होइ जात है, कुछ तनी गाना वाना गाओ तो मनोरंजन होइ जात है। अरे का कहूँ दखिना, तो चना खोटत खोटत गाना गाई, जे सुने का कहे न, चना खोटे आइन, गाना गावे आइन। अरे तो का भवा, गाओ तू काहे धीरे धीरे, हमही बाई, हमही सबे गदेलो रहे हन, और के बाहर ऐसी मनोरंजन होइ जाए, गावा। चला जब इतना चिरौरी करत हो तो गाय देते, का भाव खाई, हैं? ऊंचे जगत पे सिपहिया रे, सिपहिया रे, सनकी दे बोलाय, मटकी दे बोलाय। कैसे के आयो सिपहिया रे, सिपहिया रे, मोरे ससुरु जी ठाड़, मोरे ससुरु जी ठाड़। ससुरु के दे द बयलिया हो, बयलिया हो, हर जोतने चले जाए, हर जोतने चले जाए। ऊंचे जगत पे सिपहिया रे, सिपहिया रे, सनकी दे बोलाए, मटकी दे बोलाए। कैसे क आयो सिपहिया रे, सिपहिया रे, मोरे जेठवा जी ठाड़े, मोरे जेठवा जी ठाड़े। जेठवा के दे द बुलटिया हो, बुलटिया हो, घूमने चले जाए, घूमने चले जाए। ऊंचे जगत पे सिपहिया रे, सिपहिया रे, सनकी दे बोलाए, मटकी दे बोलाए। कैसे क आयो सिपहिया रे, सिपहिया रे, मोरे देवरा जी ठाड़े, मोरे देवरा जी ठाड़। देवरा के दे द कितबिया हो, कितबिया हो, पढ़ने चले जाए, पढ़ने चले जाए। ऊंचे जगत पे सिपहिया रे, सिपहिया रे, सनकी दे बोलाए, मटकी दे बोलाए। कैसे के आयो सिपहिया रे, सिपहिया रे, मोरे पियवा जी ठाड़, मोरे पियवा जी ठाड़। पियवा के दे द ननदिया हो, ननदिया हो, सुतने चले जाए, सुतने चले जाए। ऊंचे जगत पे सिपहिया रे, सिपहिया रे, सनकी दे बोलाए, मटकी दे बोलाए, सनकी दे बोलाए, मटकी दे बोलाए। अरे बड़की जीजी, सैया के दे देते तो ननदिये सोए भी ना। अरे बाप रे, कैसन रहा हो दखिना, कैसन लगा हमार गनवा? लास्ट में मजा आइ गे ना, सैया के दे दिया, ननदिये सोवे चला गए। हम तो ऐसे बाहर सोवे चला गए, सही सही रहते तो वहाँ 2 लाख देबो करते हमके। हाँ। तो अच्छा जीजी, चला होइ गयो, सागे भरे क हमार, चला तोरो होइ गयो, चला चली घरे। भैंस गोरू बाहन गइया सही है, तोरो बाहर चला, लेट होता है। हाँ, चला, चला, चला दखिना, चला बहिनी, चला घर में बहुत काम बा है, खोटाई गवा बा है सागे भरे के, चला। हाँ तो भैया बहिनी, हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी, सब्सक्राइब जरूर करिए। भैया वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए, ठीक बा? है बनवारी काका टीवी सब्सक्राइब करिए भैया, अरे चैनल के सपोर्ट कर दिए तनी।